भैया बहिनी हो रे, आज हमार झिनकुआ का बाप बड़ा रूठा है हमसे। अब का रूठबो काहे न करे भाई, हम जेल भेजवा दीन रहे, त रूठब एका वाजिब है। कौनो बात नहीं ना, मनावे के ट्रिक हमका पता है कि पसंद के देखो का का बनाएन, जलेबी बनाएन, कढ़ी बनाएन, पूड़ी बनाएन, रसगुल्ला बनाएन, चावल बनाएन, पूड़ी बनाएन, सब कुछ बनाएन, दाल चढ़ी उधर पीछे चूल्हे में ही है। तो भैया बहिनी हो रे, खाए के हुए तो आपो लोग आ जाओ। अब देखी झिनकुआ के बाप का मनाई, देखी मानत कि कई दिन हमसे गुस्सा रहत, रुसवान रहत। अरे झिनकुआ का बप्पा, देख तुम्हरे लिए कत्ता बढ़िया बढ़िया खाना बनावा, चार पाँच छह नहीं सात आठ तरह प्रकार के तुमका तुम्हरे लिए आइटम बनावा, तुम्हरे मनपसंद के तुम्हरे फेवरेट बनावा। अरे अब तो मान जाओ माँ, गुस्सान बैठी हो, हमका पता है कि गुस्सानी हो, कौनो बात नहीं ना, गुस्सा थूक दियो, तुमहू से गलती होइ जात, हमहू से गलती होइ जात, एक दूसरे के माफ करा जात है, बराबर बोली थे। मोटकना, यह जौन जतना खाना बनायो है, यह तुम भरि लियो, हमरे लिए रहे दियो बनावे कहिया, और ना हमका मनावे के रहे दियो। आज से हम तुम्हार खाना बनावा ना खाब, तो ना खाब, तो ना खाब। आज से हम अपनी अम्मा का बनावा खाना खाब। और तुम्हार कौनो भरोसा नहीं ना कि छोटी छोटी बातन में यहाँ तुम कब न जेल पहुँचा दियो। अरे नाही झिनकुआ के बाप, देखो तुम्हरे लिए कतना बढ़िया बढ़िया खाना बनावा है, सब चीज बारहों प्रकार का बनावा है, आ तुम यही भी तिने बोलो कि हम तुम्हार बनावा ना खाबे, या तो फिर चले करत लड़ाई झगड़ा। अम्मा तुमहिन समझाओ इनका, का बताई, अब हम का बताई। अच्छा तुम जौन कहियो आज से हम वह करबे, कौनो शिकायत का मौका ना देबे और ना तुम्हरे ऊपर कबो चिल्लाबे, चाहे जौन करिहो जौन करबे। अरे मान जा रे झिनकुआ के बाप, मान जा रे बनवरीवा, अतनी मेहनत से खाना बनाइस है मोटकनी, बड़े चाव से कि आज हमार टिर्राहू आई हैं। इतना गाना गावत रही, बनावत रही बरहों प्रकार का, दुकान से न जानी का का, कहाँ कहाँ से लाए लाए, ढूंढ ढूंढ के सामान न जानी का का, बड़ी मेहनत से बनाइस है। मान जा रे, कौनो बात नहीं, नहीं तो लड़ाई झगड़ा चले करत, तोहूँ तो गलती करत है, तोहूँ तो गलती करत, तो वह तो मान जा, तब तुम्हार बारी है तो तुमहू मान जाओ। बड़कई अम्मा, अरे बड़कई अम्मा, तो बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनायो। का बात है, जलेबी, रसगुल्ला, कढ़ी, पकौड़ी, पूड़ी, चावल, सब चीज बनाए। बड़कई अम्मा, ला जल्दी निकालो, हम खाई, हमें बहुत जोर भूख लागी। कलुआ, आज हम बहुत दुखी हन। तुम्हार जौन बड़काए बप्पा है, मानिन नहीं रहे कौनी तरह से। देखो, बारहों प्रकार का खाना तुम्हरे बप्पा के लिए बनायन कल्लू। अब तुमहिन मनाओ कल्लू, का करी, कौनी तना मनाई। देखो इनका, हम तो बहुत परेशान होइ गन। ये गुस्सा कैसे उतरेगा, ये गुस्सा कैसे उतरेगा, मैं कैसे तुम्हें मनाऊं जी, मैं कैसे तुम्हें मनाऊं जी। कहो तो कुछ करके देखूं, कहो तो कुछ करके देखूं, तुम्हारा मन बहलाऊं जी। ये गुस्सा कैसे उतरेगा, ये गुस्सा कैसे उतरेगा, मैं तुम्हें कैसे मनाऊं जी, ये गुस्सा कैसे उतरेगा। अरे बड़कई अम्मा, तुम अतनी टेंशन काहे लेतू बड़कई बप्पा के मनावे खातिर? अरे, यह तो हमरे बाएं हाथ का खेल है। तुम 10 रुपया दियो खाली, 10 रुपया निकालो हमका। अबहिन दिया हम चुटकियों में मना लेते। अरे हाँ कल्लू, 10 नहीं तुमका हम 50 दे द्याबे। तुम कई बित मनइहो जरा हमहू का बता दियो। वह सब छोड़ो बड़कई अम्मा, वह है हमार काम। 50 रुपया निकाल के तुम धरे रहो। अब देखो बड़कई बप्पा अबहिन देखो दौड़त दौड़त तुम्हरे लगे तुम्हारा सारा खाना खइहैं, सब कुछ करिहैं। बड़कई बप्पा, वही दिन जब चटकीला काकी खिया गए रहे 12 तारीख का, तो ध्यान करो वह वाली बात। अब मान जाओ, नहीं तो फिर बात निखर आई बड़कई बप्पा। अब ज्यादा परेशान ना करो बड़कई अम्मा का। कौन बात है रे कलुआ? अरे हम कहाँ गुस्सा हन कल्लू, तुम्हरे बड़कई अम्मा से कहाँ गुस्सा रहबे कल्लू, उनके बिना तो हम जी न पउबे। अबहिन देखो हम सारा खाना खतम करे देइत है, तुम्हरी बड़कई अम्मा हमरे खातिन देखो कतना बारहों प्रकार का खाना बनाइन कतने शौक से। अरे कल्लू, यह तो हम नाटक आय थोड़ा दिखाइत रहन कि कई बित मनौती हमका। अरे कौनो बात नहीं कल्लू, तुम परेशान ना हो, हम बिल्कुल राजी खुशी से खुश हन। अरे बड़काए बप्पा, लागत बहुत समझदार है तुम, बड़ी जल्दी मान गए। Good, very good. भैया, यो लरिका है कि तमाशा, जहाँ रहे हुआँ आगिन लगावत। आज तो बाल बाल बच गए ना। अब चली भैया, मोटकनी वाला पूरा खाना खा लई, नहीं मोटकनी हमार जान चट लई, 70 सवाल और पूछी हमसे। वा रे कलुआ, आ कौन ऐसा जादू फूंक दिहिस कि तोर बप्पा बड़ी जल्दी मानि गवा? अतनी देर से हम गाए गाए मनाई तो हमार बात तो नहीं है समझ में आई। ऐसा कौन बात कहि दिहिस तो बड़ी जल्दी मानि गवा? आ कौन बात चटकिलिया किया क्या रे? अरे बड़कई अम्मा, वही का सब छोड़ो, अब तुम जौन बनाए ला जलेबी रसगुल्ला हमका टेस्ट कराओ, अब बड़का बप्पा के निखार के दियो, जौन तो आए बात, तुम्हारा काम बनिगा, आम खाओ, गुठली ना द्याखो, दाम ना गिना वही के। चला कौनो बात नहीं, चाहे जस मनाए रे कलुआ, लेकिन मना तो ल्याबे भए, बाकी तो बातें बाद की आही। अब हमार झिनकुआ के बाप मानि गवा, अब हमें थोड़ा जिउ मा तसल्ली मिली, तो यही बात पे एक ठे गाना सुना दे भाई। पपीता मजेदार यार तेरी बगिया में, पपीता मजेदार यार तेरी बगिया में, अरे तेरी बगिया में यार आम बहुत है, तेरी बगिया में यार आम बहुत है, रेगुलर मजेदार यार तेरी बगिया में, रेगुलर मजेदार यार तेरी बगिया में। चलो हियाँ से वीडियो अब लास्ट समाप्त करित है। भैया बहिनी और लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और ये पूरा गाना अगले वीडियो में सुनोगे।